तो तू मूसर, काड़ी, सूप, खैलर लइके आए बाटू। हम ना जानत रहे मोहन परीक्षा लगावे वाले बिया। बोलू जिन, बोलू जिन नहीं। बिना बराती पिए मजा नहीं आवा ना। जौन करे आए चला। अरे सारे। ठीक है। हमें बम हटा। बोला जिन बस। का बरे, कहाँ जात है? आवत ऐसे खेते खेते, ए! आवा भाई। कहाँ रे? कहाँ उतार के जात? हाँ। चला ठीक है, रखा, हम घरे पहुँचत ही फोन। का हो? हाँ। कहाँ घूमत हा? वहाँ सब तैयार होत हा, तू घूमे निकरा हा। तैयार हो दे, हम थोड़ी तैयार करब सबका, तैयार होइ जाए दे। तो तू तो तैयार होबे। हमका तैयार होम कितनी देर लागे। कहाँ करे है? नहीं, अरे हाँ, एक चीज बतावे भूल गयो ना हो, कहा तहाँ लिया चली क्या? के का? अरे नहीं, राहुल का। बारात ना जात गया, हुआँ लिया चलबे राहुल का, उनका, उनका। बारात ना जात गया, तब का जात? बारात का वैसे घर भी जात, हाँ, दुई एक जने रिश्तेदार आई हैं बस, समझ गया कि नहीं? तो का करी? उनका कह दे, यहीं जौन बाद में अपन जौन समझा कह दे है, हुआँ ढेर बम बटोर ना। हाँ। बता दे, हाँ। हाँ, तो ढेर बम बटोर ना करे के है, समझ गया कि नहीं? बहुत नीक काम के है यहाँ। हाँ मामा, अरे का बताई, मारे यहाँ दिमाग खराब कर दे। अच्छा, ये बताओ, कहाँ पहुँचा है तू? हैं? भटोरा? चला, चला, ठीक है, आवा। हाँ, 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 सब हाँ, बाबू घरे हैं। ठीक है, ठीक है, आओ। आओ तो है मामा। का हो? कहा? कहाँ एक रंगा घूमत आ, पहले ही बतावा। उतार दी, चड्ढी में घूमी। अब बता देते यार, दोस्त को लिया के जिन जाए तो हम बता दी पहले। तुहिन बाबू के भरे है ना, केहू लिया न जा पावे। हम केहू के ना भरे ही, ठीक है? एक आदमी कहे रहे यार, खास व्यवहारिक रहन। हम कहा थे कौन जरूरतिया आ जाए मना क्या? कह दीन यार, काहे चिल्लात है इतना? केहू के जाए जरूरत नहीं ना। अकड़बे कौनो चीज ये? हम ही कहते ही अपने दुअरवा जब बुलाए ले, लाए के बात करे ला, जो काम करे के होए, भाई कुछ जिन के बुलावा। कौन करेला? अब ढेर की जिन पिचाल करा बर हम थी, तोका बताते ही। हम ही कहते ही कौन हम पिचाल करत, बाबू के मना करिस कि लिया न जा पाऊँ। हम ना मना करे, ठीक है, केहू का। कैसे कह देहन कि यार, एको आदमी यार, इतना ना होई गया। हम कहते पूरा गउँवा ने उद्या तू। ठीक है, वहीं तो है। हाँ, ने उद्या। या ही हम इस तरफ से। पहिन लेब का? चला फिर पहिने। ई न चले? नाही, जरा दूसर पहिने। बता दे, गलत बात या, लेकिन यार। तू हमरे कहती पूरा गौना लिया जाए भैया, लिया जा, लिया जा, हमें कोनो दिक्कत ना है ना, लिया जा। हाँ। चलो उठा। एक आदमी कहे रहे, हम तो हाँ सबके निकुरा फूलत है। अच्छा, चलो जी, लिया जा भैया, हाँ, लिया जा तू। तू भाई यार। हम कह दीन, हम केहू ना मना करे, ठीक है, ना बबुआ मना करे यहाँ। तो हाँ, जौन मर्जी का तौन करा। का करे पावत ही तोरे सबके मारा यार। हम कहत हई तोहका सब जौन सुख राजन शांत रह, तू हम तोहका सब झगड़ा होए लागत है। अरे, वैसे हइये यहाँ। लड़ाई क्या? कि चाहे गई जाए, चला तू अच्छा यहाँ से। अब तू यहाँ तैयार हो गया हो, हो, हो। ये मन कहा था हम जाबे न करी। हाँ, कुल घरत जौन है हमरे ऊपर पूरा आरोप लगावत है, लगाई ले खूब। ए, बहुत अपने जानत होत बनत रहा थे ना मेठ, ज्यादा इनके मलिकाना चलत रहा। बनाए दे, ये बियाहवा होइ जाए ना, तब बताई थे इनका सबका। का बतौबे, का बतवइया तो का हम कुछ ना हम कहत हई तू घरे में का कहत हा? घरे में तू किचाइन करे, बहरवा करे यहाँ। तू माई पूत हमेशा सुनावत रहा। तू खुदे देख के जरा दिया, जा तू अपन काम करे बस। वो कहत हई। जा तू सबे बियाह आवा। जा बियाह लेबे करत का तू जा जान दिया। लखा जी हमें तेल लगा दे ना। हाँ, इनका ज्यादा दिक्कत इतनी जून है कि मैं तैयार ना भइल, कब कहाँ गवा? अरे तू तो सजी यहाँ डोला। हाँ, हम तो सजी यही। हाँ, तो गौने जात यहाँ जा, हमका इतना आन्ही ना आया है। नहीं यार, बैठी रही घर में। जा, नहीं चली जाए और कतो भाग जाए, इस मेहरारू भरोसा ना रहत। हाँ, और 10 बतला के हम तय करिए। एक दूजे में ऐसे जलत है देख के, चल, बढ़िया आवा। इनका सब एक जाए के जलत जैसे। आजकल दुनिया के कह देंगे बिना में। कतो अबे तैयार ना भया तू? हैं? नाही। हमार ये मन कहता जाबे न करी। का बतिया होत है यार? हर चीज। का बात तू बोल दे, हम माई पूत मार बिगड़त हाँ। कहा तहाँ रहाई दे जाए कि हम बियाह के लग चला हूँ। तो का कौन जरूरत है बोला इनके? हम का बोल दे, हम कहत ही। का जनी सुनावत तो वहाँ हरदम। हम कहत ही हाथ जोड़ सबसे, तही सबसे किचाहिन जिन करा, किचाहिन जिन करा, जो मार के कौनो तरह जौन अब कह दे रही, तो ओका पूरा हो गया बस। अच्छा बाबू, हमइन खराब है, एके मतलब। हम तोहका खराब ना कहत ही भैया। तब का सुनावत रहत ही हरदम? खराब ना है, खराब हम ही। अरे यार, तू सबे बिना मतलब के परेशान हा। ओ महतारी पूत के एक राय बा ना त रह गया, देखाई था हम, समझ गयो? अब घरे में झउआ काम है, अपना सजी यहाँ जाना डोला जात यहाँ, ये नहीं बैठे। संझा से इनका चुकत ना है ना, का जानी कौन सा जाए। जिन बोल एह तरह कहत है, काहे एह तरह बोलती आते हैं? काहे हमका बोलत हैं? अच्छा भाई, हम कहत है शांत रह, बैठ न्याय। जा यहाँ पे। वो तैयार हो गई, हाँ? हाँ, वो तो सजी यहाँ घूमत यहाँ सवेरे, वैसे हम देखत हैं। जा, तू तैयार हो जा फट से, और तू जो ना, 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 हम ऐसे चलो, हम तैयार हो ना होबे। चलो ठीक है। हाँ। तू जा, अबे तोहरे मौसी ना आई ना। ये मन का जाबे न करी, ढेर नौटंकी। अच्छा जा सीधा, कचर कचर जिन करा, बिना मतलब के मूड ना खराब कियो। आए हाँ, ये आवे कहानी करा। ई ठार हम गजगजात है। बोले तो भैया, कहत ही एक दिन तू सबे चुप ना ही काहे कहा था तू हमरे दोस्त के जो ना मना कइ दिया तू। हम के होइत मना करे वाला? हम रोके है, अबहीं जात हैं, कहत रहन कि ओका, राहुल कहे है, हम कहे क्यों ना जाए? बिना मतलब का हम खुदे वैसे गिना चुना रिश्तेदार बोलाए यही तो, दुनिया की हम बम बटोर ना करे क्या है हमका? नहीं जनवाए थे, पूरे गाँव में ढिंढोरा पीट दिया। चुप रहा। एक कहती से। बिना मतलब वाला फालतू काम ना है। अरे यार। गड़िया उड़िया सहेजे है ना एको। गड़िया ना मिली है, ये टमटमवा मिला। हम कहत है तू कहाँ चला गए, तोका पहिनावे पड़े का? जने जने चरौरी करे के पड़ता है यार। का बा, ये किचाहिन होत क्या है रे? के किचाहिन करता है? नमस्ते, नमस्ते, आए तो गई। नमस्ते, नमस्ते। नमस्ते भैया। अरे बस रहा इधर, रहा इधर, रहा इधर। अरे ठीक है, गदेला हन का हुआ? चला पहिन बे। ओए साढ़ू का बा? ओए ना आए। का कमवा रहा? कमवा। बहुत अचानक फोन करे। कमवा अचानक वाली बात यह है, हम बताए ना रहे, नहीं प्रताप जो नाटे, एक ठे लड़की से कोर्ट मैरिज कर ले है यहाँ चुप्पे से। अब वह सब उकर के तब उन्होंने बेचारे जो नाटे लड़की वाले मार उकरत रहन हैं, तो हम कहे, "भैया हो गए, सब उहे समझौता भा कि हंगामा जिन करा, मतलब अब तो जौन होई कहा तो ना ऊ माने के तैयार, न ये माने के तैयार।" तो करें ठीक है, नहीं कुछ होए हो आई जे। तो यही के मारा तो हम कहे कि चला हम मंदिर में उसे शादी कर दे। इहे जुग जमानवा ही खराब बा। समझू? तो जा हमार कपड़ वैसे लेत आवा। चल ठीक है। जा, और किचाहिन न होए, हम बता देत हम बोलबे न करब, बोलत तो ही यहाँ उल्टा सीधा। बोलत, अबे तू तैयारी ना है, तू तो एकदम सज गया है, जान पता है। भाई, का कर दिया हम चौके तुहिन के बैठे क्या है? नेपे नेपे करत रहत ही। हाँ, पूरे घर कमवा कर, अब बोला जिन जा, अब चली जा, बस, ये बता दे। ज्यादा चिल्लाते हम। हाँ, तो जा, बताओ, हम घबरा जिन, समझो? पहली कपड़वा हमहू। का भा है? चुप मारे रहा, बोला जिन, अब आज के दिन और बच जाए बस। बतावा, जब अबहीं ई हाल है, तो शादी होए के बाद का होए हो? पता नहीं सब कौने उथम। हेलो। जय राम मामा। जय राम। आओ बैठा। का हाल है? बढ़िया है। कहाँ हो बाबू? ऐसे बहुत अर्जेंट में बुलाए हो। अर्जेंट में बुलाए हैं तो का करबे, अब जौन है सब झेला। जय राम। यहाँ। जय राम। खुश रहा। और बैठा, बैठा, बैठा रहा, बैठा रहा। ऐसे बहुत अर्जेंट बुलाया। अर्जेंट अब का बताई, वह हाल ये है। का बा? कहत माँ मारी जाए, नहीं बाप कुत्ता खाए, समझिए कि नहीं। अब वह सांप छछूनर का हाल ये है। का न लीलत बनता है, न उगिलत बनता है। बात या कि प्रताप कइले हैं लव मैरिज से कोर्ट मैरिज। लव मैरिज से कोर्ट मैरिज? हाँ। पहले लव मैरिज करेन, फिर कोर्ट मैरिज बाद करेन। गए ने कोर्ट मैरिज कइ के आ गए, तब हियाँ पता लाग है। उहो एहसास ना लेहन लड़की वाले। मतलब एक बियाह लव मैरिज से करेन, एक कोर्ट मैरिज से। अरे यार, तुहार आदत उहे जाए ना। अरे नहीं, मतलब। तो वह उन्होंने बेचारे आ रहे हैं, संदेश दें, उनके लड़की एक भैवा आ रहा घरा। मार ऊपर रहा, ऐसे वैसे, तो अब उहो ना माने के तैयार, यहू ना माने के तैयार। हम कहा, कल के कुछ करे धरे, उन्हों कहे, अब बिरादरी नहीं आ। अच्छा। तो हम कहे, काम करा भैया, इज्जत बचावे के तुहू कहा, हमहू का। हमका तू जौन कहा, हमका सब मंजूर है, बशर्ते अब यह इतना है, नऊ माने के तैयार, नहीं माने के तैयार, ऐसी अच्छा, ज्यादा टिटिम्मा करे से अच्छा है, चला मंदिर में, वैसे अपन हार पहिर के चला, में शादी जान ले, होई गई, बस। मंदिर में बियाह कर। हाँ। बाबू, जाए कपड़ा पहने ना भाई, अम्मा भद्दरवा लिहे तो आउ तो यार, तोका बताउ देते हैं। अरे अम्मा तोहरे इतनी नहीं पावर क्या है, भद्दरवा हम उतार लेंगे। देखा था 2 दिन से कैसे मन करती हैं। मन करती हैं। हाँ, तो जो अरे ना तो बड़ी बोलती किचाही हैं। है, समझा? अब वो इनके दुल्हनी के ऊपर खिलाफ हम आई पूत दोनों जने, समझा? तोहरे दीदी में कमी नाई न होए। देखा बाबू। ना उन्हीं कमी है, ना आपे कम है, ना इनहू कम है, ना उन्हीं कम है। चार जने यहाँ, चार दियली की तरह है। ठीक है? अरे ठीक है, आ जाए मामा। यहाँ भी यहाँ। हाँ, वहीं चला ही कहा भाई। का बराते चलबे का? मंदिर में चल, कह लेता दुइनो जने, कौन जरूरत ही बुलावे के, हमहू सब एक दिन बुलावे होता। जैसे इतना होइ गया, उहो होइ जात, का दिक्कत रही? अरे यार, अब का करी आखिर? आटे देख ले बाबू, यह यार देख ले। आखिर करी त का करी? हाँ, हम तो चारून से पेरा जात ही। कहाँ गई दीदी? बाटी घरा में। मिल ले उनसे। तैयार होती। तैयार वैयार भय रही है, बुहिन दुल्हन रे कपड़ा वपड़ा ए बाबू, पहन के। तू जा, हाँ, तैयार हम कपड़ा पहन ले। जा पहन ले। हाँ, देर हो गया। ढेर दिन बाद मामा देखाना का बात के है। वहिन कहाँ मार रोज जौन अटे पहुँच जाता है ननी और एक चली मामा जियत आहक जागत आहक सोई गया। एको दाएं पूछत है हाल खबर हमार पता लेत है। अब हाल ही हुई है, कमाए वाला हम ही न अकेले ही। हाँ, तो कहावत यह है ना, भूल गए भाव भजन, भूल गए जफड़ी, तीन चीज याद बा, नून तेल लकड़ी। जैसे तू नून तेल लकड़ी में परेशान है, वैसे हमहू परेशान है। जब छुट्टी होवा करे तो मामा आवा करा करे, दिक्कत जिन ले, अब का बताई। छुट्टी हमार होत, हम अपने ऑफिस चला जाई दफ्तर की। संझा हुआ हमार ढेर यार दोस्त हैं, उनके साथे हाँ, करता है सब, घरा वाले तैयार कब हुई हैं? का जानी का करेला? अरे घुसुर जा तू हिक से, त भीतरा से बहरवा ना होत बनते का तोहसी सब जनी से? का बात चिल्लाए लागत है? का करती है अबे दुल्हन, का करती है? अबे सजत यहाँ। सजती है? अबे तो कहाँ, अबे तो कहते सारा काम वो करत है ना। अरे चला तू चौक पे बैठा, हम आवत है। इनका बोल ना, कुफारे रात गुस्से लागत है हमरे, यही जान लिया। अब हम जाबो न करब। चला मौसी सथुआ आवत बाटी। चला तो का भाई इकट्ठे सब हो पाए न जइहे, तो तू और तोहरे मौसी और आपन देखू सवारी चली आओ वही मंदिर जो बताए रही। चला ठीक है। चला, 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 चप्पल वो पहन के आवत है, चला अगवा। आवा भैया, तू सबे। चला, लागत है, महाराज आफत कर दिए थे। मामा, मामी ना आई। अरे मामी, जरा। का हाल है? ठीक है। कैसे लेट कर दहा? लेट बताए रहन का? अरे, जब पता पाए तो फिर जनते यार, तुरंत भगे। ठीक है। कैसे तैयार हो गया सब क्यों? हम तो तैयारे हो गया। कै बजे निकला जाए? निकले नहीं, हाँ। तोहरे अम्मा वो नहीं हो, का जानी का करती रहत। करे निकलबे कि ना आता है? सो तो ना गई। का जानी या आवत है। चलबे तू सबे तो। कब से वो लखात है, दीदी कहाँ गई, दीदी कहाँ गई, दीदी घुसुरी यहाँ। होश में बात करा जी, जगह। ज्यादा कुछ बोले लागे। अरे यार, हम समधी बनाता जान ले। मजाक ना करते। जौन करे क्या कैले का करबे हम चल। कि चाही नहीं होत यहाँ सवेरे तो एक काम करा, चला, तो तू चला, टमटमोस चलबे? टमटमोस कै जने चलबे? हाँ। चला, हम मोटरसाइकिल चला, जैसा चल पाओ, चलब, ना पैदल चलब, ना बसे जाओ। अरे यार, चला, हम चला, हम दू जने। हाँ, एक गाँव छोड़ के एक गाँव बसे से जाबा तो हो, खूब बोल। अच्छा, तू दू जने मोटरसाइकिल से आ गया? है कि ना इनका? अरे यार, जा, जा, बोले दिया भाई, हम कहा था तू दू जने काहे बड़े तीती रेस लड़ाई लागत है? एक गाँव में बस जात है, के जा, चाहे जिन जाए। अरे रेलगाड़ी मंगवा दीन जा यार। चला, तू दू जने मोटरसाइकिल से आ गया। अब चला। का भी जो उनके चार चक्कवा कह रहे हैं। ना मिली चार चक्कवा, लगन में बुद्धि है। कुछ ना मिले। चली, चला, बस, मूड जी खराब। देखा था, हाँ? चला, आओ। हटावा यार, एकर रास्ता में खड़ाई करे है। कहाँ? इही में चले के है। मतलब इनका सब कौनो गाड़ी ना मिली बेटवा। हाँ, इज्जत जैसन कह दे वैसे ठीक है, चला बैठ जा। बियाहवा करते 10-12 ठी करते कि ना? बोला जिन, जौन कहा तही। मौका पाया है, अभी ना कहा था, बोला तो जिन। जो अर्जेंट में होए, तो न गाड़ी क्यों को मिलती है, कतो बहुत हेरे ना पाए। बताए होता अच्छा, चला बैठ के चल, चलता है, चले जाओ। चला। बताए होता वैसे जाइत लिया आए, तो एका सब करे का जरूरत है? बैठ जाओ, ओ दू जनी कही कि चला तू सबे, अब का जनी का हाँ, तो वही अपन दू जनी, उनका और ना चुका। चला भाई, तनी दुनी करे एको दिन भी तैयार हुई, तब ना तैयार है बहुत दिन। बहुत ज्यादा जिन बोला कर, आपन मुँह सही कह रहा कर, समझ जाओ कि ना? हाँ, हमार मुँह खराब हो गया। चला भाई, कैसे दिमाग खराब है। ए दुलहिन आवा, अरे आवा, चली, चला। चली? और का दीदी हरे कब गई नहीं, नहीं भाई। ए मौसी। हाँ। न सूप लीन, न उ जौन अटे खैलर लीन। तो लई लिया दीदी, ना लई गई कुछ? आ न लोढ़ा लीन, कुछ नहीं लीन। ओका बिटिनी बन के झरिया के निकल गईन। बतावा। तो लई लिया, कहाँ बाहर लावा, ले चली। हाँ, लेत आई, ले चलत हूँ। लावा जल्दी। इनका तो और दीदी के चाही कि सब ले चली। लावा जल्दी भाई। हल्ले मौसी पकड़ तो लोढ़वा नहीं पाए। चला। चला मुसरवा हम लेहे चलते हैं। आवा जल्दी। लोढ़वा लाई ली तो रह जा, सिलिया लाए बा। कहाँ बा भैया? या बा, केवड़ो बंद कर दी। तोका सबे के एक एक सामान हेरत रहबू, ई नाही जुहुआई के रखे रहा सब। हाँ, तो जे पैदा के हैं, ओका सब उनका चाहिए, ओगटाई के, हमका बतावत बस हलबुली में। तो हाँ, बहिनियत करती है सब। हमका बताए होती नहीं ऐसे बात है, तो एक दिन पहले ना आई जाई। चला। आवा। ये खाली तैयार भई बड़कवा करे हैं। आवा मौसी जल्दी। कहत ही मौसी। हाँ। यही है वो टमटम पकड़ी चली चली। चला, और कैसे चलबू का? पैदल भाई बहुत टाइम लागी। हम कहत ही मौसी, तोहार बहिनिया तुहूँ क ना लखिस उड़िए ना। जाए दे, का करई। अबही है। आइए हैं भाई, ज्यादा बोल देब ना। रिसिया जइहें ना। चल। रिसियात ही बहुत जल्दी। बाबू, हाँ। अबे केहू देखावे ना, हमें बताओ कितना देर हो गया बैठे, कहें भैया हम टाइम से पहुँच जाए। आवत होइहैं। आवत होइहैं कि ना आवे, मूड बदले में कितनी देर लागत है? नहीं, तब ठीक है। अरे ठीक। नहीं है, दादी आई हैं। बाबू तनिक चुप करो इनका। ये तो वक्त आनी है, हाँ? हाँ, ये अबे समय है, मान जा। बाबू, राहत मुँह पिरवा, मानिहे ना भाई, ठीक है? माने को तो पहले वो न मान गए होते न। नहीं, मानिहे। आउते न जल्दी, हम उसे जाए थे, तो काम देखी। अपन कर्तव्य कर दे, देखो, कर्म जाने इनका। जौन करे हैं अपन भोग। जौन करे हैं अपन। ले बाबू पकड़ा। पैसे दे रहे हैं ना इनके? नहीं, घरे देखब। चलो ठीक। तो हो ड्राइवर? हाँ भैया। तोहरो बियाह हुआ भा है, राड़ुआ? हाँ, है। सब ठीक। बियाह उनके भा है, बियाह तोरी के नाना के यहाँ बोला जिन, बस ये इतना जाने रहा। भा है का, हम कहत ही बहिया दे। हाँ, बहिया ना है। बस भैया, यहीं रोक दे। बस ये आ भाई। बस, बस। बस करा यार। चला उतरा। रोक दिन भाई। आवा, आशीर्वाद दे। ऐसे हियाँ है। का करी? कहाँ कूदा चला जाता है? तनी, ए भैया, यहीं लगा ले, भाई, लौटऊ का है। ठीक है। एका पनिया जौन लेके आया है कि अरे, पिए बरे, हम कहे चला। पानी उनी ले रहा है। अब ओए। अबे, अभी पहुँचबे ना भाई। तोरे बहिनिया वो का कहा थी वो? वही दुल्हन साथे आएंगे। पता नहीं का कहे है तो। सामान चला हम आवत ही। ई बोले हम खराब रही थे। अवे, तोरे मामा हाँ, और आ जाएंगे। मनोज, वो दू जने अबे कब के निकरा हैं? जाने, हम तो बदवा निकरे चली गए घर चप्पल पहने। हमका बैठा दे है पा। ये कौन सा हो रे, बताओ। कस हो? कहाँ जात हो? हम सुबह? कौन रे? का तू सबे चौंक के आवत हा? हाँ? अरे बराते है, कोनो मजाक अरे यार, मनई है, का है, हमारी समझ में, पकड़ बोतल। बराते में आए हैं। अकर तहूँ पी ले है? हाँ? मामा को छोड़ के कहीं ले ले। माँ। यही खातिर ते गाड़ी पाएन है। हम कहत है, तू सबे नकिये एकदम से कटाए देबे का? हमका लागत है, ए जौन के हैं, ओकरे बाद जौन बच्ची खोची रही, तू लीप दे गाढ़े गोबरे से, समझ गया कि नहीं? केथा के सबे हियाँ बजार लगाए हैं? हमका लागत है, पी लेहे बाटे। ले आए नहीं, हमरे बूढ़ा के जौन भैया हैं, ई तो और बेईमान है, का बिना मतलब के नेवता दे देत ही। भैया तो हमरो हैं, चुप रहा दुल्हन। वैसे हइये बाटे, का नेवता यही बरे देहेन यहाँ। अच्छा, ये बतावा। हम का करता है? बिना यार, तू दू जनी कहाँ रह के रहू, हम पूछत है। आवत तो वही का बियाहवा होई के का? सब जने एकदम आगिन पे गोड़ बा। लइ जा गाड़ी खड़ी कर। गाड़ी खड़ी कर। वहुआ लइ जा गाड़ी खड़ी कर। का रे होश मा हा कुछ कि ना, हमरी समझ में ना आवत। थोड़ा नमकीन दे दो। नमकीन? इनका न जाने पहले गाड़ी खड़ी करा, डिग्गी में। अरे यार, तू का करे, एका पिया दे, हमरी समझ में ना आवत यार। देखा ये भाई, हमसे ये बराते जाए तब पी, बिना बराती पिए मजा नहीं आवत ना। जौन करे है, चला। अरे सारे, तोका समझे के चाही तनी के कि अब सारा बात बताए दे, ओकरे बावजूद भी यार, तू सबे एकदम से क्या थमहत ना आया। अरे, हम सबे कहाँ कुछ करते, हम सबे अपने मन से ही, तू सबे अपन बियाह कौन करते ना, हमका भी कौन तकलीफ है? कर, हम रोको तो नहीं ना, जौन करे आना। अकेला हो। का देखे आए हैं यहाँ? ये का करता है? अरे हम ढकेल। अच्छा, कचकचा जी, मार। कचकचा जी, कहत ही बोलत जी, क्यों जनी? ए, गाड़ी हुआँ खड़ी करवा के आवा यार। वाह, वाह, करावत है। कहत ही हाथ जोड़त ही चुप रहबू तू दू जनी, उही घरा चाहे कट जाऊ, लेकिन हियाँ चार मनई। भैया कहत ही न कटाई करत है कि एका बतावत है, हमका का दुल्हन वो सब लखात है। यही ओए बाटे, एकदम से गए गुजरा है तू सब। आवा, चली आवा। भैया, सब पियऊ के यहाँ का, उहे देख के जात यहाँ पियऊ के। दादी, तू बहुत ज्यादा बोलत है, जेके साथे जात ऊ तो नहीं पियत है। अरे, का ओकर हमेशा तू पकड़े रहबू। उन्हों पिए लगी हैं। वो पी हैं। जेकरे घरे मा जवन रवाज हो जात है, उ करत है। कि हम गलत कहत है बेटवा? चुप रहा दादी। हैं? जाती आओ कहीं। कुछ बोला ना, एका सब बेकार लागत है। हाँ, हमका बेकार लागत। बेकार लागत है। हमहू सबको बेकार लागत बा। नहीं, हमका नीक लागत बाई। हमरे जी दे ना। कुछ ज्यादा है हमरे ना। ए, मुँह सुना। आए। तू सबे मंदिर के अंदर ना जाबे। काहे बिना हो, बराते आए। बराते आए है, ती जन चौक के आए बाटू। बाबू। हियाँ का करे लागे? केसक मंदिर गया है? ए भाई, यहीं रहे, अच्छा। केसक मंदिर गया है? देवी के मंदिर गया। इतना पीले हैं, इनका पता नहीं केसक मंदिर देखा, गया। देखा, गिरिया जी। हम दू जने यही है, हमका तो एक नाश्ता पानी भेजे जाए समय समय, ठीक है? नाश्ता का हियाँ कचौरी छनी, यहाँ बफर ना लाग है, बराते समझ गया? आई, जान ले लड़के अब मामा आई। नाश्ता कराओ हुआँ चौराहे पर। अब देख जा, हम सब यहाँ पर नहीं रहा। जा। तू दू जन जा, वहीं का तो बैठ जा, बस, जा। ए मुन्ना आया। नाश्ता भेज दे। हाँ, जा। छोड़ के नमकीन हमका दे दे, नमकीन गाड़ी में बैठे चला। चल। फूफा, ऐसे हेरे यहाँ, मारी ने नाक कटाए दी। अच्छा भैया, चुप रहा, सब आवत हैं। हाँ, आवत हैं, चुप रहा। इतनी लिहाज बा। उनके तो हइये बा। आवा, आवा, चला, अंदर बा, जौन कुछ करे कोई। तो ठीक है, अब तू सबे अबे बताए देत ही, अब जौन भी करता है अपने मर्जी से करता है, अपने आप ताप पे करता है, जौन कहा साफ है। मलवा कहाँ बा? देखा था मामा, हम इतना बदनसीब है कि छोटो वाले भाई का आशीर्वाद तक ना दे पावत ही। तो इनके हम ही तो रोकत रहे जिन पिया, बड़वा रहा तो का आशीर्वाद दे पड़े, काहे पिए बेटा? देख नहीं जाता है। आँखी में पट्टी बांध लेना, देख जाता तो। एक काम करा, आओ चली। अब वही मंदिर में ना जावे, आइए तो फिर चलबे। चला ठीक है। हाँ, शांति बनाए रख। दोनों जने अपने मर्जी से बियाह किहे यहाँ। ओकर जान तो। ना, सुख परे, दुख परे, हम ओके जवाबदार ना होबो। ठीक है? ठीक है। भैया, हमरी तरफ से तो हम बहुत कुछ सोचे रहे। अरे ठीक है, अब हम, अरे देखा, अब हम का कह सकी, तब दोनों जने के आगे जौन तो बाकी परेशान ना हुआ तू, समझा? अब आपन ये दुइ जने जब अपने मन से कहे यहाँ, तो आपन आपन भविष्य ये दुइ जने जाने, ओके जिम्मेदार ना आप हैं ना हम ही, जौन कहा कि हम सामने सबके कह देते हैं। और यही सबके सामने, देवी माँ के सामने हम ही कहत ही कि आज से हमारे इनके कौनो रिश्ता ना बा। ठीक है, अब जौन भी है, चलो कौनो बात ना है ना। जा गोड़ धइ ले, आपन आशीर्वाद लइ ले देवी से। होई गवा बियाहवा? हाँ? हाँ, बियाहवा होई गवा? ये फूट गया है का? और भैया, परछानिया, परछानिया कब बोली? परछानिया कौनो वो थोड़ी होता है, तू मूसर काड़ी लेके आए बाटू। तब कथा बरे हम लेके आए, बता दे के रहा, बियाह बिना परछानी खोत है। जाना ये बारात आवा लेके आए, तो कुछ जानतू ना है। चुप रहा, अच्छा, चला। अरे, जब माड़ा उगाड़ा जात है, सारा सिस्टम होत है, तब ये अर्चन परचन हो, तू मूसर काड़ी लेके चलू, केहू पूछू हो? हाँ? हाँ, पूछी लागत है तब बियाहे गौने में। बियाहे गौने में लागत है, तो जैसे होत है, तो उस तरह लागत है ना। अब ये मंदिर में बियाह होत है, तो तू मूसर काड़ी सूप खैलर लेके आए बाटू। हम ना जानत रहे मोहन परीक्षा लगाओ वाले बियाह। बोलू जी, बोलू जी नहीं। बहन, हमार हाथ उठ जाई ही। एकरे करिखवा लाग हमें। चुप रहा यार, हम हम कहा नहीं, हियाँ का करे लागे? तोहार बिना करिखा चुप रहो। करिया। हाँ, चलो ठीक है। वाह, देखा हो, अपने मेहरू देखा, बेटवा के बियाह करे, कैसे हम रुसिया था। चला, आओ, चली देखी। आराम से चला, तो झूला जा, नशा ज्यादा हो जाएगा। चल, चलो भैया, ठीक है। का हमें बम उम है का? बोला जिन बस। हाँ, नहीं भाई, दे रात। ठीक है, ठीक है भैया। नमस्ते बाबू। ओ माय। बाबू। कहाँ के बिदाई चाहिए, बिदाई? केका बिदाई चाहिए? बाबू, बुलाओ उनका। अरे, इनका चाहिए, लड़का के बड़ा भाई है इन्हें। अरे यार, हियाँ माड़म में बैठ के खिचड़ी खाता है, बिदाई लेबे? इनका बाबू, सब बोला। एक बताओ, उनका बुलाओ बिदाई में, उनके भद्रौली उतार। चलत जाबे कि ना आब? बुलाओ उनका बिदाई पहले। का करब्या? लड़की के बाप बुलाओ बिदाई, उनका हम समझाओ हिंदी में। बुलाओ उनका बाबू बिदाई। अरे यार। बहुत होइ गया नौटंकी। एका छोड़ दे, अपने चेत पे देखी थी, खड़ा हो पावत है कि नाहीं। तो हमरे खूब बड़ी पहुँच चढ़ावे जा तू, हैं? भैया, इतना पिया ये बतावा, ये बतावा, ना तो पानी पिए के पूछे थी, जहाँ बैठे रहे हैं, ना तो खाना पूछे था, इसलिए खाए ना। हियाँ जनवास लाग गया है, तोका खाना पानी बफर लाग बाटे, तोका पानी पिए, हियाँ खाना खाई, बोला जिन, चला वही घरे, तो आज तोका हम बताई था, समझा? जौन तू इनके साथे चौंके लगा, अरे यार, तोका ना समझे के चाही। देखा, हमारा एक फंडा है, हाँ। हम दिन में चाहे जहाँ रही, संझा के अपने ऑफिस आए थे। मार कुछ न होए, आर पार होए, बस ये जौन कहे इनका बिदाई चाहिए भाई, बिदाई चाहिए। ए, एक काम करा, चला, तू सब बैठा। जान ले बोल, नीक करे हो तू। अरे, बेटवा बियाह के लिए दूसरे बतावा, मामा बड़े भाई पानी नहीं पियाया, का कही? मामा। ना बोले। Keep silent. I am going to home. चल। गाड़ी तू चलाओ, हम नहीं चलाओ। गाड़ी हम चला ले। चल, आराम से। आवा जल्दी। बैठा हियाँ। कहाँ? कहाँ? का भा? ऐसी ना जाई क्या बस? हाँ। अब आवा, ई खाली सीटिये जाए, ते पे का न जइहे का केहू? अरे शरम आवे के चाही तो कहीं बैठ बे। का भा? कवन, कवन शरम आवे के है? अरे कौनो गाड़ी कैले आवा, आराम से घरे चलाई के है। हाँ, ते पे चला, तू बैठबो? हम तो बैठते नहीं हैं। उतर जाई हम सब। काहे का? हम सब पैदल आई। अरे, ते हमें जाम का दिक्कत क्या है? नहु चली जाइए तो। चला। इनका सकेत हो गया, बहिने हो। आह, दे। और हम चली जावा। चुप रह तू, तू हम कहत ही जहाँ रहत तू ना। अरे, अपने बोलत हम कुछ बोलत थोड़ा अच्छा। वही हटावा। बोलत हम कबाहत जिन करा, यो बैगियो तीन रहे, है ना, ई बैगिया। का बरे, चल। कहाँ जाता है? आवत ऐसे खेते, खेते, ए! आवा भाई। कहाँ है तो कहाँ रे? कहाँ उतार के जाता? घरे। काहे का? कौन अरे, जगह? ओकर जगह बा, सबके वही बैठ लिया। काहे जब चला, चला, उतर जा, उतर जा, एका बैठ के जाए दे, दुइनो मिनट का के ले, जा, जा बैठ ते, बैठ, बैठ, बैठ। बैठ। उतर जा, कहा तही। हम कहा तही जब घरा जइहे ना, फिर घरो छोड़ के जाए खोई। तो हाँ यार। हिसाब से चल बात, और का? ले, ये ऐसे बता रहा, जहाँ दोनों जने रहिए, वहाँ हम सब घर छोड़ चला जाबे। चला आवा, पैदल आवा। अब बियाह हो ही नहीं गया है। उतरा। कहा तही उतर जो, तोहका ना सुनात का रे? हाँ? ना तो हम उतर जात है, जा। जा दे का? जा, जा भैया। या एक ही हो गया खेते कहीं ना, चला जा, चला आवत ही घरे, वहीं बताई हम। बियाह करे आए बाटी। और? देखो, खूब, खूब कहानी। चलबे की, की चाहे करे राजा। खूब कहानी रचे रहू, खूब कहानी रचे रहू। समझू? कौन कहानी रचे रहे, हमका बतावा। आवा चला, अब दिमाग जिन खराब करा, आवा। तोरे पास खुद शर्म आवत चाहिए। आवा। वाह, देखो, वह हाल यह है। देख लियो, ये नहु कहिस कि उतर जा, सब सही है, ठंडा ही चला, ठीक कही, जोन कही जो। हाँ। समझिए कि ना है, बियाह के ना दुल्हन दुल्हा अकेला ही आवत है। का वही वस कह के लेके का लद के उते का? वो करी तो ठीक करिस, हम करी तो बेकार होत। हाँ, ले। कई ले जौन बाकी हो तो हूँ अब। जौन मन का है, हम कुछ ना। ले जाए के घर रखे, ये कहाँ बहा देती है, ला दे गऊ हूँ। अब वही करू जौन मन का है। अब के तो कैसे एका सब लग जाए क्या? होत नहीं का, बिना एका करे ना रहू का? जबान लड़ाई तो बहुत तेज है। उठा ले ओका। उठा ले, उठा ले कैसे? अब रोक ना पाओगे इनका। आओ। नाही, वो ओका रोक ली ना, बतावा। तुरंत उतार दी। कहत ही ते काहे कचर कचर करत है बिना मतलब का? और वो सबे तो निकरे न, हम तू कितनी बेर वो रोका के टमटम जो ना अब का जानी आवत होइए। हाँ, ओकर मटियावत यहाँ का जानी आवत होइए। आए, उनका पहिले पहुँचे के चाही, हम तो खेतहरी खेतहरी है। चुप रहा दुलहिन, का बराबरी कर। इनका मुँह इतना चलत ना, चलत बताई तो बीत जाए सब। काम करा। करे बा। बंद करके मरबू का? वो कहत ही। अच्छा, बोला तोरे पानी पाथर परा बा ना। मारा तेल निकाल लिहा यार, एक घाम में। ये नहीं पकड़ा है, लइके आवा। चला। लइके आवा। चल, वहाँ तो गए। आवा। वहाँ गए। तोरे बेटवा पतो। हाँ, तो आवे द्या। चलो, एक सामान एक धरे आवा, फिर उतारे कोई। जा उतारा। उतारबू कि लखत यहाँ? तू कहत हौ तोरे कबे अम्मा आई है तो? हाँ, तो लखा अम्मा आई है तो बाबू हम चलते हैं। गरमा तो है इतना चला, अम्मा आई हैं। तोहरो कम ना आया है। अम्मा आई हैं, इनका लिया जाए। आवा। हाँ बिट्टी, का करे लागत हो? चला। हे दीदी, दुलहिनिया तो आप हुएँ चली आवत बा। चलो ठीक है, चलिए, यहाँ तो रहूँ प्रताप। अरे, इस तरह न हो तो अपने मन का करता है। रुक जाइए। अरे पियासा ना, बैठे दे घर, इतना दिन माया। पानी धार छोड़ दे। हलबुलान बाटे। कितना बोलत है तू। अब मेहरारू पाइया ऐसा नहीं, दिमाग भगवान काम करत है, दिमाग के काम करब बंद कर दी। चलो दुलहिन। आवे दे, चली तू आवत यहाँ। तू कहाँ जाता है? आ जात होइए, एनहू बैठे।